तो काका केस यहाँ बैठे हैं? काका, केस यहाँ बैठे हैं? करौदी चलबा का? हाँ बचवा, चलवइयत रहे हम। बैठे। देखा बचवा, तोहरे साथे चले लायक नाई ने। हमरे साथे ना चले लायक बा? हाँ बचवा। काहे के? देखा बचवा, हम बहुत परेशान है आज। परेशान है? हाँ भैया। तू बतावा का परेशानी काका? बचवा देखा, हम पिए खाए वाला मनई ही। अच्छा। अब हमरे पास खाली 50 रुपये बा। हाँ। सोचत ही यहीं बैठा है, केहू करौदी जाए वाला मिल जाए। हाँ। आधा ऊ दे दे, आधा हम लगाई देबै, तो दुनो जने का आपन आधा आधा होइ जाए। नाहीं देखत है कि जात बूढ़ापुर के जाए वाला हो, ओकरे साथे चला जाब। उही का आसा बैठा है हम। यही इंतजार करता है। हाँ बचवा। कौनो निक चीज है काका ई? अरे राजू, तामसी चीज है, पीबे शरीर में तामस आए, घरे वाले के न चिन्हबा, घरे वाले के मरबा पिटबा, हड़कंप मचउबा घरे में, और शरीर देखत आपन एकदम पीटे राठा ऐस भा बाटा। नाधब चाम नान तोहरे, और पिए तहा रोज। राजू, तू जहाँ जाता है, जा, कहानी इन बता, बचवा, हम जानत रहे कहानी धरे हा, और कौनो काम किहे ओकर न। बात तो सही है। हेलो। हेलो। हाँ। हेलो। हाँ, बोल। बाबू कहाँ बाटे? का करे के बताओ? घर आवत है? नाही, हम ही सड़किए बैठे है, का बा? जल्दी कुछ सब्जी के मिलौनी उलौनी लेके आवा, मामा आई हैं। कवन मामा आई हैं? छोटका मामा आई हैं। अरे ससुराऊ, छोटका मामा आई हैं, तुहे निराल आलू के सब्जी बनवाए खियाओ। हाँ, तो तेलो मसाला ना आइबे। देख, हमरे पास पैसे बा, वो ना है, समझे? हाँ। कटहरे के सब्जी तोरवाई के वही बनाई खियाओ। कटहरे के सब्जी में ढेर तेल मसाला लागे, ओमे गरम मसाला लियावे के पड़े, पियाजो ना आइबे। अरे ससुरवा, जवन जैसे होइ सके वैसे उनका खियाओ। रोज तोरे मामा मामी पहुँचे रही हैं, इतना पैसा मेरे नाहीं का जाबा, समझे? तो बिना सामान में कैसे बनाई उठे? चाहे जैसे बने खियाओ, रखा फोन। कहो काका, ई बतावा, तोहरे सार आई हैं, तो कम से कम कटहर तोहरे बटबे किहे, थोर पियाज उयाज ले जाता, कायदे से उनका सब्जी बनवा के खिया देता, ना है तू जाता है दारू पिए। देखा बचवा, हमका झउआ ज्ञान जिन बतावा है, जाना है? हम तोहका ज्ञान बतावत ही। अरे ज्ञान ही है, एक तो हम परेशान है, दुनिया ज्ञान बतावत है। अरे राजू, हम तोहरे भले बदे कहत ही, देखत है, जय हड्डी में गिन लिए। नाधब चाम नान तोहरे। अब ज्ञान कहत है, बतावत है। राजू, तू जा जहाँ जाता है। हमसी का परीब राजू, तू जहन्नम के जा, ओसी हमसी नाय मतलब है। लेकिन हम तो सोचे सुधर जाता है। चुप रहता राजू, हे बे, सुन, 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 सुन। सुन भैया, सुन। ये के है? का चाचा? का भाई, चलते बूढ़ापुर? हाँ, बूढ़ापुर चलता है। हमरे पास भाई खाली 50 रुपये बा। चला होई काम, 50 है हमरो लगे बा। अरे तब का, तब तो राजू दुनो जने काम होइ जाए। हाँ, चला वही तलाश में हो जात रहे। अरे वही परेशान ही रहे हैं, जा, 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 मिल गए मन के मनई। जा रहा हूँ चुम्मार, तू जहाँ जाता है दुनिया कहानी बतावता देखा। कब उन सुधरबे? ज्ञान जिन बतावा, हमन लाग बा, चला हो। चल बे, चल, चल। जा, जा। हाँ, यह कहानी बता। कहाँ ला हम तोहका ज्ञान बताई? तू जहाँ जाता है जा, बोला जिन फालतू। अरे हम जात ही राजू, जा पिए। हमसे क्या मतलब, हमरे घरे का है?